अरे, अरे, देख लीन, देख लीन। अरे, अरे, चौधरी, राम राम। आवे, आवे। भागत हा हमका देख के। अरे, ऐसे कौनो बात ना, ना चौधरी जी। आवे, आवे, चले बैठे। आवे, आवे, चला आवे। आवे, बैठे। रख दे भैया। जाई चौधरी काका। पलागी। और भैया? बढ़िया है चौधरी जी सब। आपन सुनावे। का हो? फोन ना उठावत हा हमार आजकल? नहीं चौधरी, ऐसे कौनो बात ना है ना, बस आजकल थोड़ी व्यस्तता रही बस। देखत ही तोहार व्यस्तता। जब फोन मिलाई था तो कभो सुल्तापुर रही, कभो जौनपुर रही, कभो कहबे मिर्जापुर रही, खूब गोली देता है हमका। ऐस कौनो बात ना रही चौधरी। ई का लाए हैं चौधरी साहब? ई दिवाली गिफ्ट आए तोहरे ताई। गिफ्ट? हमरे खातिर? और का? अरे, बड़ी कृपा के हैं आप तो। तू थोड़ के कृपा कइ दे हमरे ऊपर। ऊ का? जौन 10 हजरवा लेहे रह्या, लौटाए दे यार। चौधरी, बस 2 महीना के मोहलत और दे द्या। अब की धान बेच के हम आपका एकदम पाई पाई बेबाक कइ देबे। यह 2-2 महीना कइ के तू 5 साल बिताए देहा। याद है कब लेहे रह्या? 2017 के धनतेरस में पैसा लेहे रह्या और कहे रह्या दिवाली बाद लौटाए देब धान बेच के। न तोहार तब से धान बिचान, न हमार पैसा आवा। 5 साल बीत के, पाँच दिवाली निकर चुकी। बस चौधरी, थोर के मोहलत और दे दे, बस थोर के। देखा, अब बहुत मोहलत दे चुके, व्यवहार बचावत रहे बस, लेकिन अब व्यवहार क ऐसी क तैसी। चौधरी, बस एक बार और रियायत कर दे हमरे साथे बस। रियायत? चला ठीक है, तोका तीन ऑप्शन देत ही। या तो तू 5 किलो प्याज खाए ला, या 50 ठी जूता खाए ला, आय? या 10,000 रुपया दे दे। चौधरी, अब 10,000 खातिर हमका जूता मरब्या? बात 10,000 के ना होए, बात है बतकटी के। या तो तू जबान ना देहे होत्या, और जबान देहे या तो अब पूरा करा ओका। अरे चौधरी जी, बस थोड़ के और रुक जा बस। देखा, आज तो हम पैसा लेके जाब, और जहाँ तक रियायत के बात यह है, तो ऑप्शन देहे ही, प्याज, जूता या पैसा। यार, काव करी, जूता खाब तो बड़ी बेइज्जती हो जाए। पियजिए ठीक ही है, बहुत पकौड़ी खाए, खाए ले पियाज। चला, 10,000 दे से छुट्टी तो मिल जाए। पियाज खाए लेबे। पियाज खाब्या? हाँ, खा लेबे। चला, ठीक है। ओकरे बाद 10,000 माफ? बिल्कुल माफ। खोला अपन पहिला वाला गिफ्ट। ए, तनी चक्कू दे जाता हूँ। ए, ना, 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 ना। चक्कू उक्कू ना, ऐसन खाए के परे। नुनवा तो ले ली। ना, कुछ ना है। पियाज, सिर्फ पियाज। नुनू ना है? ना, शुरू हो जा। चला, चला। अब का रोवत हा? जौन तू गांव भरे के उधार लेके हजम किहे हा, आज पता चल जाए तोका। चुकाए रहो, चुकाए रहो, उधारी चुकाओ, उधारी चुकाओ। ए, गिरक ना चाही, गिरक ना चाही। 1000 पूर होइगा है। खाए रहा, खाए रहा, शाबाश, शाबाश। अरे, ये हमसे नहीं। ए, चौधरी, अरे, ए भैया, तू मार ले यार, ये हमसे ना खाइए। अरे, बुरी मारे। चला, ठीक है। तो ई रहा तोहार दूसरा गिफ्ट। हैप्पी दिवाली। आवा हमारे भैया, आवा, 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 उठा, आवा। अरे फरके फरके आइ जा भइया, फरके आइ जा बढ़िया, हियाँ बने ठीक से, हैं? ऐसे उत्तर दक्षिण हो जा, उत्तर दक्षिण, हाँ, घूम जा, घूम जा, घूम जा, घूम जा, घूम जा, घूम जा। उठा भइया, उठा। अबे एक्के भा, अबे तो 49 ठी बचा बा, उठ। हाँ, हमार भइया, हाँ। हाँ, हाँ। उधार लइहैं हमार भइया, उधार लइहैं। हे भइया, हे, सीटी बाज गे का? अरे मोरी माई रे! खरीदा तहाँ गाड़ी, ट्रैक्टर, पक्का मकान बनवाए हन 5 साल में, हमार पैसा ना दे पावत हन। दूसर का जूता लाई सारे के। रुको, रुको, रुको भैया, रुको, आवत है, रुको। अबे 27 बचा बा बस। रुको, रुको। रुक जा, रुक जा, रुक जा भैया, रुक जा, देते ही। ई ले, ले भैया, तू अपन पैसा ले ले भाई, हमके माफ कर भाई। आई, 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 अब ना लेब उधार कबो। हैप्पी दिवाली। 5 साल से ससुर पैसा लेके बहाना बहाना पेलत रहे। अरे नहीं, अरे, आई। हाँ भैया कोटेदार, हाँ, हम तो वसूल लीन भैया अपन। जा तू लइ ला, आज दइ दे, आज दइ दे, चेकबुक लइके बैठा बा, जा।